Roll, camera, action. सीधा, सीधा, सीधा। ए यार, पकड़े। अब तोहार हम आरती उतार दीन, अब तो कम से कम मेहरबानी कइके बताइ दा कहाँ जात हा तू? तू तो मारे अब परेशान कइ दिया, ये पूछ पूछ के कहाँ जात हा, कहाँ जात हा। अरे बताइ दा का? अरे जौने काम में जात है, अगर हम सक्सेस होइ जाब ना, हाँ। खुदे पता चल जाए तोका। अरे तो का हमका बताइ देबे, सक्सेसे न हो पउबे का तू? एक जने हमार दोस्त हन। हाँ। तो फिल्म के डायरेक्टर हैं। अच्छा। हाँ, तो अपने गाँव में आए हैं, का होती ना बगली, फिल्म शूट करे अवधी। अच्छा। अवधी पिक्चर शूट होता है, तो हमका हीरो सीन देहे यहाँ। फिर हुआँ हीरोइनो होइहैं? है ले, जब हीरो रहिहैं तो हीरोइन न रहिहैं का? हमहू चलब फिर। हुआँ का करे जाब तू अब? चलब देखे कैसे का होत है। अरे तू घरे काम देखा कैसे का होत है, हुआँ रहा दे देखे का, हुआँ बिना डायरेक्टर रहा देखिए सब, ठीक है कि नहीं? लियाए चला का? फिर जिद, मतलब कतो जाए लगा, लियाए चला, लियाए चला। जाए, अच्छा। ई रहू घरे काम देखू, बता देते ही। चला ठीक है। देखा तोका एक मौका देत तो ही, एक्टिंग जान ला बहुत बढ़िया करू। ठीक है। हमार नाम जिन डुबोऊ बस तू। हाँ। काम एक नंबर करब, तू देखत रहा। बस इहे उम्मीद है तोसे। शिवनाथ भैया, जय राम। अरे यार मिट्ठू, तू भांग उंग खाए है का? का भा? हमार नाम शिवनाथ ना है ना, स्वामीनाथ बा। शिवनाथ हमरे भाईकरा के नाम है। अच्छा, चला शुरू कीन जाए। पहले ही बतावा। हाँ। अरे यार, अउते रहे तनी बार ओर कटाए होते हैं। अरे, ई सब फैशन है। अरे यार, ई फैशन आटे? हाँ, अरे मेहरारू हमरे मतलब पसंद आई। अरे हियाँ तोहरे मेहरारू के सीन में ना लेके, समझे कि ना यार? तोका हीरो के सीन दीन ही, तोका हीरोइन देख जे खुदे डेराई जे, जैसे गुंडा लागत है। अरे तो हीरोइन बता दा कि हम हीरो वही। मतलब एक कटउबे ना? अरे तो यार, अबहीं हम कहाँ कटाई? कहो। हाँ। ये पुटकी में का ली ना, दाना भुजावा जाता है का तू? नहीं यार भैया स्वामीनाथ जी, दाना ना ले, मतलब भुजावा ना जाता, ये कपड़ा या ले ही अपन। अच्छा, चला ठीक है, जा मेकअप कराए ले पहले। कहाँ? वह हुआँ जाते ना। अच्छा, कहते भैया? हाँ? जौन फिल्मिया शूट होता है, हाँ। एकर नमवा का हमका बताए दे कम से कम। अच्छा, ये फिल्म का नाम है ना, गोवा वाले बीच पे जीजा ले गए खींच के। फिल्म का नाम है ई? तो का लागत है? हैं? नहीं, ठीक है, हमका कौनो दिक्कत नहीं है। जा मेकअप कराओ, शुरू कीन जाए। ये नहीं है हीरो। ये हीरो हैं? हाँ, का भा, कौनो कमी है का? नाही, मगर देखे में तो ना लागत है हीरो हैं। जाए दे, गरीब आदमी है, अब दोस्त रहे, हमका एक मौका इनहू दे दी कि जाने नई जिंदगी बन जाए। सही करे। चला ठीक है। हाँ, बतावें। अरे, वो जो टोपी वाले भैया है ना, हाँ। कहेन जा मैडम चुम्मा ले ले। का? का बोलता था, दिमाग खराब है? अरे, जब कहे यहाँ तो का करी हम ओमे? के कहे से? वो डॉक्टर भैया। डॉक्टर? हाँ, वो डॉक्टर टोपी वाले। डॉक्टर नहीं, डायरेक्टर। हाँ। पूछावा। अरे भैया, जवन कहे करत ना है ना। नैना कहि दे, उनका हमहिन भेजे यही। देखो नैना, कहेन दे देना। हाँ, लेकिन हमरे चुम्मा देहे का मतलब है? अरे, ताकि मतलब फिल्मिया हिट जाए एकदम। रुकी है, साफ कर ली बस। को ए मिट्ठू, का होता हियाँ होई? अरे, कितने बिना भेजे रहे हैं? हैं? कितने बिना भेजे रहे हैं? मेकअप कराबी ना? हाँ। अरे, तो उहे तो का होत है, मतलब, थोड़ा चेहरा हमारा काला रहा ना। हाँ। थोड़े सोचे का होत है, कलर होइ जाए ई गल वलवा। अरे, तो इनके होठवा से कलर होए गाल? हाँ, तो? मिट्ठू है, सुधर गया, समझे? तब कैसे होए? आ तू का करे जात रहू? तुहिन तो बोले हक दई दे। का दई दे? अरे, तबही तुहिन बोले रहा, जौन करे को कइ दे। अरे, इनका हम मेकअप खातिर भेजे रहे, इनका मेकअप करे के है। ये तो कहीं चुम्मा दे के है। कहो मिट्ठू। अरे यार, कलरवा कहाँ से होए? यहीं तो कलर उतारी है गलवा हमरे। तू सुधरबे ना तो आदत हम जानते पहले से। मेकअप करावा चुम्मा रे बैठ के। तो कुछ कहाँ बा कौनो चीज? अरे यार, बैगिया में है। में है। हे मैं बा? और का? अरे तो हमका का पता तू हेमे ले घूमत या। हम का सोचे यार, जैसे न ढेर मेहरारू लेहे रहत ही आपन हेमे, तो हम थोड़ी हेमे जानते हेमे औजार रखे हैं। बैठे, इनका मेकअप तनी करे जो न है, बढ़िया। बैठे। अब कराए ले मेकअप, आवा जल्दी। पकड़ा जल्दी। अरे हमका नाहीं पकड़े के है। हाँ। तू तो बड़ा बदतमीज है। एका पकड़ा। बदतमीज ना, हम एक नंबर के का होत ही कमीज ही। ला पकड़ा एका। अच्छा, अच्छा, बैग पकड़े के रहा का? और का? शीशा पकड़ा, देखा। अरे ओका शीशवा देखे क्या, हमका नाहीं। अरे तो का हुआ, करा ना, ओको का देखी? चमन्नी भरे के शीशा है। एकदम बौराइन है, कहत है। तो का टुकुर टुकुर लखाते हा? अरे टुकुर टुकुर लखाते तो का करी का? आँख तो धई दी का, का तो? नाहीं, बंद करे रहा ना बोले। चलिए है। कैमरामैन, तू आपन सब ओके करा यार। करत ही। ये सब पहले से करे रहे के चाही। भैया स्वामीनाथ आइए। कहो। हाँ। तू उनका चुम्मा लेहे का? नाही तो। ई होठ में तोहरी लिपस्टिक कैसे लगा है फिर? अरे हो नहीं, सब करी यार, जौन करे के रहा है। मतलब अपने आप चुम्मा दिए हो? नाही यार, मतलब मेकअप करी ना। अच्छा, ई बतावा। हाँ। पहले नौटंकी में तू जोकर के काम करत रहे का? नाही, हमार जौन काम रहा, नौटंकी के पीछे काम रहा, पड़ाका दगावे के। पड़ाका दगावे के? हाँ, आगे जैसे हम डाकू भएन या कौनो हीरो भएन, जब आगे गोली मारते हैं सीन में ना, तो वही टाइमिंग हम पड़ाका पीछे दगावत रहे। यार, ई काजर लगाए है? अब जौन तोरे आए हैं, वो नहीं सब करी ही यार। एक ही दो लेबिन चूस दे दी, वो चूसत रहा। अबही सिनिया में? सिनिया में नहीं यार, एकदम सज गया है। वैसे सीन का है, समझ ले अभी। हाँ। सीन इहे है, तो ओकर दौड़ के आवे के है, इनका फूल दे के है, हैं? जब ये फूल ले मतलब, जैसे ना हम दौड़ के आए, हाँ। तुरंत इनके से फूल दे। अरे यार। का जुआ पड़ी है का? जुआ ना पड़ा है। हाँ। तो ओका हुल दे के ना कहत ही। तो? फूल दे के है। तो केथा दे के है फुलवा? गोभी फूल दे दे है, 1 किलो आलू दे दे, हरी मटर दे दे, सब्जी बना ली है। कौनो बात है समझबे ना करते तू। समझावा, पूरा समझत ही। तो ओका हाथे में फूल लेहे रहे के है। हाँ। सुने। नहीं, पहले दौड़े के है, बताए रहा है। हाथे में फूल लेहे रहबे। हाँ। ओकर बाद तो दौड़ के आवे के है। हाँ। इनका फूल दे के है, और जब ये फूल ले लेई हैं, हाँ। तो खुशी के मारे ना, इनका ऐसे कोरा में उठाए ले, ऐसे घूमे के है। सात दाएं। ये शादी ना करे है यार। तो कई दाएं बहुत बताई दे ना। तीन दाएं। अच्छा, तीन दाएं। आया, सात दाएं बहुत। समझ गया? एकदम समझ गया ही। रेडी है वो? हाँ, हाँ, सब रेडी। आवा, चला। आवा। सीन ही होए के है, ये यहीं खड़ी रही है और तू हमसे दौड़ के उबे, अब बढ़िया बैठ प्रपोज करे के है। तो एक पुटकी अब तो धई दे। अरे, तो ही धर बे, होमू धरे तनी यार। है ना, ले फूल पकड़ा। हम रोल कैमरा एक्शन बोलब तो आया दौड़ के। जा। रेडी है कैमरामैन? हाँ। Roll camera action. ए रुका, के यही जौन इनका तू फुलवा देत है? हमका तो कभो इस तरह फूल ना देहे यहाँ। ई कौन मेहरारू है? एका भगावा यार होमू। अरे यार भैया, डायरेक्टर, हमार मेहरारू आई। का मेहरारू है? हाँ, तो हियाँ का करे आवा तू? इतनी देरी होइ गई रहन, घरे ना आया रहे, हम चली आए हेरत हेरत। अरे, तो एमे समय लागे, एक दुइ दिन लागे, बस बताए, तुरंते होइ जाए एमे। अरे, तो हटावा यार इनका, कहाँ यहाँ ये सीन होता है तो? अरे, हमारी अपने मनसेधू क लगे ही, ऐसे कैसे हटा देंगे हमका? अरे, हियाँ फिल्म शूट होता है महारानी। हाँ, तो फिल्म हम इस तरह शूट ना करे देब, ठीक है कि ना? इतनी नीक सूख बाटी बताता, वो फूल दे चला बाटेन इनका। अरे, तो हियाँ एक एक्टिंग होत है। पता ना एक्टिंग करता, का करता, हम ना जानी। चला तू घरे, शूट ना करे। कहो मिट्ठू। हाँ? तोका फूल दे कहे बैठ, मतलब, एस परपोज करबे, तू का अलथी पलथी मार बैठे था हो? इहाँ भंडारा खाए आया है? चला ठीक है, फिर से करते हैं। अरे, फिल्म शुरू होता है, हियाँ रियल ना होता है, ये एक्टिंग की जाता है बस, ये झूठी माना होता है। लेकिन हम जाब ना, हम चलते ही बैठ के देखब। अबे यार, तू एक एक निपोरा करे मिट्ठू, वहाँ मूडो खराब होता है। अरे दुरिया बैठ के देखब ना। हम कहा थे घरन चली जात का भा? तू ना लखत कि हम हीरो बन जाई? जल्दी आया, लेकिन तोरे देखे बिना हमार मन ना लागत बा। भाई, ये ना, मैं मुँह ना थूर देब चली यार। कहो। हैं? मिट्ठू। हैं? एक सीन और रहे, नहु दे दी तो। अरे यार, बढ़िया यार, दोनों जने एक सीन कर ले बा। भैंसी के सरिया में गोबर काढ़े के रहा है। हैं? तोहार दिमाग खराब है का? हम तो सोचे हमका हीरोइन के रोल देंगे। हीरोइन सीन करिए होए? काहे? अही ना हीरोइन लायक का हम? हीरोइन सीन करे बिना का थी, मुँह बंद कीन जात है। ई के ना का होगा थी, इंजन एक का होगा थी, साइलेंसर का पुक, पुक, पुक करत रहा पहुँचे के बाद। मुँह बंद कैले तो बोलब हम कैसे? अरे, ऐस नाही बोला जा, जल्दी तू खड़, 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 खड़ बोलत गया तू। अच्छा ठीक है, जल्दी शूट करके आओ ना, हम फिर चली आओ, बता देते हैं। चला मिट्ठू, चला फिर से अभी ढंग के सीन करा यार। कान की हंसा आई जी यहीं। रेडी हो? चली? हाँ। Roll, camera, action. Cut करा, कट करा हो। फिर से। कहो मिट्ठू, तू 10 दाईं इहे करत रहबे? अरे यार भैया स्वामीनाथ यार, गोड़वा गोड़वा मरच गया ना, इसे गिर पड़े यार हम। चला ठीक है, अब की बढ़िया से सीन करे। ठीक है। जा। Roll, camera, action. उठावा, उठावा। ए, ई का करता तू भाई? कट करा यार। का वाटई होता है? काहे इनका उठावत हा तू कोरवा में? लग भगवैया का? अरे भागे के नाही बाटे। तो? सीनिया वैसन बाटे। अरे तो हमरे इस तरह सीन उन ना करे देब, ठीक है कि ना इनका कोरा में उठावे? तो कहो मिट्ठू, हैं? तोसे एक ही मेहरारू ना उठती है? अरे जब भारी भरकम किया है तो कहाँ से उठे यार? तो इनका कैसे उठावत होबे तू? चुप रहा यार तू। तू यार स्वामीनाथ पता ना कहाँ उल्टा सीधा बोलत है। जब तोहका कहे फूल देहे के बाद ऐसे यार उठाए के तीन दाईं घूमे गया करते रहे ना कुछ यार। नहीं ते उठाइए, उठाइए ना, इस तरह सीन उन ना होया। तू चला घरे अब चुप मार के। एक काम करा, सीनिया कैंसिल कर दी, थोड़ा चेंज कर दी हो मिट्ठू। तो का लखत यह जाए, हम वहाँ घंटा घर चौक लेबराना करी? हैं? हाँ, तो इस तरह सीन ना होए, बाकी चाहे जोन करा, अरे, ठीक है ना? भाभी, सीनिया चेंज कर देता ही। हाँ, चेंज कर दा कुछ। तोरे बस के नाहीं ना, तू उठाओ ना पावे। अब सीन का करे के बताई? हाँ। आए बाद फूल दे है। हाँ। ऐसे दोनों जने हाथ पकड़ के उस तरह गोल गोल घूमे, फिर ओकत कह सकत है? हाँ। हैं? हाँ। समझत है ना? हाँ, हाँ। चला ठीक है, जा फुलवा दे दे। चला, रोल, कैमरा, एक्शन। बस, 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 बस। का हो मिट्ठू? हाँ? उठबे यार। यार, तू यार, एक सीन ढंग से ना के बताओ, का भा? अरे यार, इतना तेज क्यों नचावत है? तीन दाएं नचावे कहे रहे, बतावा, 8-10 दाएं नचाए नहीं यार। तीन दाएं कहे रहे, जब उठा के नचौते तब नचावे के रहा यार। अब कहो इनके चक्कर ना आए, तोरे चक्कर आइ गए। हमरे चक्कर आवत है यार। ओए, ये तू एको सीन न कहे, जा घरे तू। का भाई, सही ना बा सीन? अरे, हुआं से फाट पे रहता, ये सही है। चला आगे देखा। चला। आज खाना बहुत अच्छा बनाए ही ने। अरे, तब तो हम सरका अचार लेके बैठा ही। तहर कहे के मतलब का, हम खाना अच्छा नाहीं बनाइत? का घोइरे तहलील ले जाबा, का लखते है इसे? डायरेक्टर! का इनका बुलावत है? घोइरे त। कैमरामैन कट करे। बहुत सही यार, एक नंबर सीन। अरे यार, कितना ओवर बोलती हैं यार। ओवर ना बोलती हैं, उतना रहा सीन में, समझे? ले, खाना ले जा। काहे हो हे? का ई का बा? अरे यार मिट्ठू, सीन तो होई गया। अरे सीन होई गया तो खाए ली खानवा यार। खाए कि नहीं ना यार, सीन होई गया, बस इतना काफी है। ए यार, का सीन हम खवावे के रहत है? यार तू हीरो सीन ले है, ज्यादा खा लो तो पेट निकल जाए, का मतलब है? मान ले हीरोइन की किस करे हुआ बीच में ही अटकाए था पेट है। चला आगे सीन करा अब। यार रोटिया केल मंगा जाऊ है। चला यार, वो भुखड़ा है इधर। ये साइकिल पे बैठी हैं, आ तोका गाना गावत चले के है। कौन गाना गाउबे? तमिल गाया। तमिल कहाँ आवत गाना यार हमका? तो अपने खिए जौन चलत उहे गावा यार, अवधी या भोजपुरी। गाना तो भाई तू याद नहीं ने कोनो फिलहाल। अरे यार, कौनो गाना गुनगुना चले। चला ठीक है। हाँ। और कितना दूर चले क्या है? 20 किलोमीटर दूर। 20 किलोमीटर दूर के जाए इतना दूर लेके? अरे यार, तो 20 किलोमीटर ना जाए क्या, वैसे पूछबे करता तू। चला ठीक है। वहाँ तक चले गया, ओकरे बाद कट कराऊ। हाँ, रेडी रहे। हाँ। Roll, camera, action. सीधा, सीधा, सीधा। ए यार, पकड़े। तोरे यार मिट्ठू दमरी भरे के सहूर नाई नहीं है, जान ले। अरे यार स्वामीनाथ, तू ऐसे नहीं है। जब हम मुड़ गए तो तू बतावा था सीधा सीधा। तो ओकर सीधा आवे के रहत यार, हमू का करे मुड़ता फिर? अरे सीधा बतावा था। देखिए, अरे यार, उतरा आराम से उतरा, चोट लाग जे इस तरह तोहरे हो। एक काम करे भाई, एको सीन तू ढंग के ना पावता, जा तू घरे जाने, तू हीरो बन चुका है। अरे यार, मौका दे यार, एक से एक बढ़िया, मतलब परफेक्ट करब यार, टेंशन न ले। ये अबे तक का देत रहे? हैं? अरे तो तबो अब हो जाता है यार, अब जानता है हम सब गाँव का आदमी अब। तोरे बस के नहीं, तू रह दे, जा घरे, समझे? हम दूसर हीरो हेरब। एको सीन ढंग के करत ना, ना यार, मारे है एकदम भुकवाए देत है। और जौन दिन अब खटाया है, ओकर खर्चवा दे तू। हाँ, तो ले ले आपा खर्चवा, समझे? दिन अब खटाई, घर बैठे के आलू है छिलते चाही, आया खर्चा ले। थोड़े भारी पड़ती हैं यार, वो पतरकी हीरोइनिया है, मस्त, ऊ वाला लावा यार, वो ओकर एकदम जैसे लाइक पानी में जैसे जहाज जात साई, वाह, ऐसे चलब लाइक ओकर। मिट्ठू होश में रहे, बताए देत ही। का हो स्वामीनाथ, तू डायरेक्टर है, हमका तो ऐसा लागत है तो हमके साथ कुछ कनेक्शन है यार। होश में रहे, उल्टा सीधा ना बोले। हाँ, पता बता है। का होश बोली, जब तो मेन हीरोइन है, ओका बैठा है, मेकअप में करावत है। अरे दोस्ती, हम प्यार करी थी। डायरेक्टर है तू, हैं? का भा? अरे तू पहले मेन हीरोइन लेके बैठ गया, ओकरे बाद तू हियाँ आया फिल्म शूट करे, का घंटा तो हिट होए फिल्म। इनके अंदर का कमी है, हैं? कमी कुछ नहीं है, ये भी अच्छी हैं, लेकिन मेन बात है थोड़ा मोटी है ना यार, इसीलिए अब चलाने में मेरे को दिक्कत पड़ती है भाई। तो तू रहे दे। छोड़ा, हम दूसर हीरो देखब। चल। भाई, एक फोटो निकाल तो। अरे। अरे यार, हट बे। आओ, चला।